दादी। अरे रे, का होइगा बेटवा को मारा? दादी, हम स्कूल ना जाबे, हमका मम्मी मारिन, कहती स्कूल जा। अरे, ऐसे कैसे मारथिन? काहे मम्मी, बता हमका, एक दिन लड़का स्कूल पढ़े ना जाए तो का हुई जाई? चलियो कि नहीं स्कूल, यह डंडा तुम्हें मारी हचक के। दादी, बचा लियो। अब तुमका दादी ना बचा पाई, लौटो कि नहीं इधर आए। अरे रहे दे बतोहिया, लड़िका है, ना जाए एक दिन स्कूल तो का हुई जाई? अबे नानी बड़ी के है, कहाँ कत्ते पढ़ाई नहीं हुआ तो एक स्कूल में। तुम ना बीच में सासू अम्मा पाँच दावा करो, ठीक है ना? तुम्हारे वजह से मोहित बिगड़े हैं। सासू अम्मा, लेके उतुक नहीं, जो ना पे पीछे का बुलाए के बैठाए हो। ले जाना हम का करिए, खुद नहीं जाते, हमका पकड़े है। जब पकड़ाई है तो पकड़ी है ये, कौने दिन तुम्हें एक डंडा धरबे। का कहे, हमरे मरबे? अरे नहीं नहीं अम्मा, इन्हें के मरबे कहे, जौन तुम्हें पीछे लुक के बैठे हैं, मोहित का और कहीं का। तुमका कहाँ मार पइबे? हम स्कूल ना जाए मम्मी। अच्छा, अब दादी के पीछे चले के बैठ खीसी आवे लागी। आज चलिहो ना तो चलिहो, तुमका नहीं हो स्कूल में बांध दिया भाई। हुआं बैठे, हुआं पढ़े हो चाहे ना पढ़े हो। ये का देखा रहे नाटक है? अब इन मारब एक तमाचा तो उल्ट जाइए बैठे, सारा सर्कस निकलिए तुम्हार। हम कह दीना ना मम्मी, ना जाइबे स्कूल तो ना जाइबे, दादी मना करिन है। तुम ज्यादा अम्मा ना बना करो, हाँ, हमें दादी बोलती है तो हम ना जाइबे पढ़े। अच्छा, तुमका तो आज हम स्कूल में छोड़ के मैडम के घर जाए, हुआं पढ़े हो। चल दे चुप्पे। हम ना जाइबे। अब चलिहो कि ना चलिहो, आए कि खाली पिनपिना बजइहो हियाँ। देखो कि कहूँ नरिया ना फुलाए लागे तुम्हारे आसन से। हम ना जाबे, जा जौन कइले, हम ना जाबे, हाँ। आज स्कूल तो तुमका जान के परी, चाहे जेबी लेके जाई हम। थोड़े वो बड़े हो जा, बस तुमका भेज दे एक स्कूल में, हुएं रहा, हुएं पढ़ो, हुएं सो, हुएं लौटो, चाहे जौन करो। हुआं फिर पढ़िहो ना तो पढ़िहो। अब बैग ले आहो कि बिना बैग के पढ़ियो चले हियाँ? दादी पढ़िए का तुम्हारा बैग के कॉपी किताब? जाई तो लावे, हम पढ़बे ना स्कूल, भले चल जाई, मगर पढ़ब ना हुआं। नानी भर के हैं, कत्ती बड़ी बड़ी बातें करत, हद है भगवान, पता नहीं बुद्धि कहाँ से आवत इनके। ले पकड़ बेटवा। हद ना रोवत हमार नाती तो बहिनोई के अम्मा के दया नहीं तिनको। तुम काहे के दाँते काढ़े हो, कलटियो? काहे ना हँसी, तुम्हार लड़के जो रो रे पढ़े जात, हम तो ऐसन चली जाइत, हमार मम्मी एक देर कह देत, हम स्कूल में होई रहित है। हाँ तो अच्छा, हटो रस्ते से, हमारे लड़के के स्कूल जाके लेट होई रही। जाओ, जाओ। नान नान के लड़के के भगवान पता नहीं कहाँ से दिमाग दे दिया था, हमारे पंचन के तो दिमाग ही नहीं रहा। अब जइहे स्कूल के अंदर कि खाली ऐठे खड़े रही हो? प्रार्थना वार्थना हो जाए तब बैठे रही हो का खाली? तू बहुत गंदी हो मम्मी, हम ना जाबे पढ़े। अरे रे, क्या हुआ मोहित बेटा, कि रो क्यों रहे हो? अरे मैडम जी, इनसे ना पूछो, हमसे पूछिए। जी जी हाँ, मोहित की मम्मी बताइए, क्या हुआ, किस लिए रो रहा है तुम्हारा बेटा? अरे मैडम जी, ये पढ़ने नहीं आ रहा था, हमने इसको डंडे से कस के मारन, और लड़की आना इनका जा पढ़ाओ जाए, कुछ ना आवे तो कस के मारे हो, हम ना कुछ कहिबे कि कत्ता मारो, कत्ता नहीं मारो। अरे नहीं नहीं, ऐसे कैसे मार देंगे, कहीं लग जाएगा तो। ये तो मैडम जी लड़का बर्बाद हुआ थे। जा अच्छा लेके जाओ इनका स्कूल में पढ़ाओ जाए, और जो ना आवे हमसे बता शिकायत करो, जो गलती करे होमवर्क ना पूरा करे हुआ तो इनका कस के पीटो। जी जी हाँ हाँ, गलती होगी तो मारेंगे। चलो आ जाओ मोहित बेटा, पढ़ो चल के, रोया मत करो स्कूल आने के लिए, गंदी बात होती है। बाप रे, किस तरह की होती हैं गांव की औरतें, डंडा लेकर आती हैं मारने के लिए बच्चों को, दया भी नहीं आती जरा सी। मोहित समा परान उबि गे। पढ़े लिखे नहीं जात है, बड़ा होइके पता नहीं का करी का ना करी, खाली घूमी अनपढ़ गंवार के जैसे। बड़े बड़े हो जाए इनके दादी हॉस्टल में पढ़िए हुए, चाहे जौन करे फिर। पढ़िए ना तो पढ़िए, जब डंडा पढ़िए तो पता चली। जब देखने जाए अगर ना गए पढ़े तो कह रहा चलो भैया काम करो, जाओ बाहर परदेस जाए और पैसा कमाए के लेके आओ, घर वर बनवाओ, शादी करो बस। अब अत्ती समय घर में कौन है, बढ़िया आराम से देखी मोबाइल चलाई, कोनो टेंशन नहीं। मोबाइल ना देखो जैसे दिन भर में चैन नहीं मिलत, हालत कुछ करबे नहीं बहन। भैया हो रे, मोबाइल के ऐसी आदत बहुत खराब होत है। हमें कहें देख हफ्ता अगर रिचार्ज खत्म हो गया नहीं भवत हमार तो भैया चैन नहीं परत। यह मन कहत कब देख ली मोबाइल, बार बार उठा के देखा कहे देखत है या नहीं, डाटा तो बंद करके रखी देत। नहीं डाटा रहत तो बढ़िया रहत, बढ़िया आराम कर लियो अच्छे से, नहीं इसमें मोबाइल में आँखी गाड़े रहो। अब मोबाइल रख दीना है, बहुत देर से चलाए थे, थोड़ा नींद मार ले जब तक हमारा लड़का नहीं आवत। अरे मम्मी तबे सो रही, जाए चुप्पे खेल ले आई जाए बाहर। पढ़ी वढ़ी ना बाद में पढ़बे, हमका वैसे पढ़े मन नहीं लागत, बड़े हो जाए चले जाए बाहर कमाए। अरे भगवान, रे भगवान, 3 बज गया, कत्ती देर तक सोयन, 12 बजे पहुड़न, 3 बजे जागन। जाई देखी जे हमार मोहित आ गवा है स्कूल से। इतना हरामी हमार लड़का है, नानी भर के है, मगर एके शरारत पता नहीं कहाँ से घुसी पड़ी एके दिमाग में। हमें मोहित के जगह कोनो एक लड़का हुआ था, मम्मी के जगह होता कि मम्मी खाना दियो, हम आ गए स्कूल से, और वह नस काटा गवा ख्याल है। और इनका ना कहिबे करबे, बिना जब तक चमड़ी उधेरे दिमाग ना आई इनके। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। होली है। होली आई, होली आई, होली आई, मस्ती लाई, मस्ती लाई। हो रंग लेके खेलते, गुलाल लेकर खेलते। हो राधा संग होली नंदलाल खेलते, बोलो सारा रा रा, सारा रा रा। होली है। इनका तो देखो, सब जने होली खेले में जुटे हैं, हैप्पी होली। ई पंचन का तो होली खेल के देखत हमार गुस्से चली गए। ए मोहित बाबू, सोनी बिटिया, बस कर अब ना होली खेलना, नहीं मम्मी आई है तो फिर होली निकाल देहैं तुम्हारी। हैप्पी होली चाची। कत्ती छद्दरिन है यह बिटिया, तो देखो खाली हंसी कह दीना, हमें ऊपर रंगे डार दी सब बहिने से। ये अच्छा रुक जा सोहनी बिटिया, नहीं तो बहिन पिचकारी छोड़वाए के तुमहिन का तुम्हार जौन अबे बाल रंग तुम्हार पीड़ी फिरा के मुँह लाल कइ दिया, अबे पहचाने न पाई हो। अरे अरे, ये का होइगा सोनी बिटिया तुम्हें? उठो बिटिया। ए मम्मी, इनका कुछ नहीं भवा, अति देर से ढोलक बजावती रही, तभी तो पहुड़ के नाटक कर रही हैं बार बार। अरे भगवान, होली के चक्कर में तबीयत के नहीं देखती। अब एक हफ्ता पहले बुखार आवत रहा, यही से लागत रंग में खेल, यही से बुखार आवे लाग इनके। ओए होए, ओए है, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। देखो चाची, उल्लू बना दीना, ओए होए, हमसे ज्यादा कोई तुमका उल्लू ना बना पाई। पहले बोली सुधारो, अटक अटक के बोलतू है। हमसे ज्यादा हमार लड़का हंस लिया तो नीक नीक बोल लिया थे। बंद कर दियो ना नाच, नहीं तुम्हें मारब ना बहन, तुम्हारे जौन टांगे पतरे पतरे लिया टूटी जाई है ठैया। नहीं, नहीं, अच्छा जाए तबे घरे, अब ना हम तुम्हें पर रंग डारब। चलो मोहित बेटवा, पढ़ लिया चले। हाँ मम्मी, चलो। ए मोहित बेटवा, जा जल्दी नहा लिया जाए, कपड़ा वपड़ा बदल लियो फिर। ठीक है मम्मी, बाय बाय, मैं जा रहा हूँ स्नान करने। ठीक है बेटा, जाइए। यह देखो, सब रंग वंग पूरे घर में फैला के चले गए। जे हमहू साड़ी वाड़ी बदल लाई जाए, नहा लाई। का बदली साड़ी, कोनो मतलब नहीं, यही कलर के सब साड़ी लिए हैं तो का करी एक तरह की। चाहे जितना नहा ले, पहनब यही कलर की साड़ी। को कहत होई तो देखत होई तो कहत होई कि हम पहनते नहीं, साड़ी नहीं बदलित। अब 5 साल बाद। मोहित बाबू, आ जाओ, तुम्हारा कक्षा 9 में नाम लिखवा दे चले। हमार बेटवा कत्ता बड़ा होइ गया 5 साल बाद। पहले तो एकदम में नानी भर के रहा, लागत रहा बढ़बे न करिए, बढ़त देखो कत्ता लंबा होइ गया, हमहू से लंबा लागत जैसे। हाँ मम्मी, का है, काहे बुलौतू है? खाना तो खा ली ना। अरे बेटवा, चलो तुम्हारा कक्षा 9 में नाम लिखवा दे चले, प्राइवेट स्कूल में जावा करे रोज। हम कही थी ना, हम ना पढ़बे, ना पढ़बे तो काहे में पीछे पड़ी हो? अतनी तेज तुम्हार जबान चले लागी है, गुस्सा कतना है तुम्हारे? अरे मम्मी, जब कही रहे ना पढ़बे तो हमका काहे पीछे पड़ी हो कि पढ़ो, पढ़ो? का मना ऐसे नहीं कमाती का, खाली जौन पढ़े लिखे वह कमाते, रोजी रोटी चलावत है? अरे नहीं बेटवा, यह बात नहीं ना, पढ़ लिख लिया हो तो दूसरे पहचान हो जाई। हम कौनो पहचान वहचान ना चाहिए, हम जा रहे ना कमाए हुआँ दिल्ली में। ए बेटवा, अही इतना कहाँ कहाँ जाई हो अकेले कमाए? अबे तुम कत्ते साल के हो, 15-16 साल के हो, कैसे कमाई हो जाए दिल्ली में? को मार पीट के डाल दे तो का करियो बेटवा? अपने माई के मुँह निहारो। हम नहीं जाए तो कुछ हो, चाहे को मारे चाहे पीटे, हम जाइब हुआँ कमाई जाए। हे बेटवा, आखिर कई के साथ कमाई हो जाए? पापा तो तुम्हारा दूर ही रहत है, दूसरे परदेश में रहत, तुम दिल्ली में जाई हो। हाँ, हाँ, हमार चिंता ना करो, हम बड़े होई गए, हम चले जइबे हुआँ। कौन रहत, हमार दोस्त के पापा रहत ही। निस्काल फोन करे ना तो कहीं ना, आओ चले आओ, हुआँ काम वाम लगवा दे, हुआँ करब चाहे काम। और पैसा वैसा कहे तो भेजा दिया, चले अबे 2-3 साल में लौट के। ना जा बेटवा, देखा तुम्हें साथ के लड़के कत्ता पढ़त हैं, लिखत हैं, सोचत के कुछ नौकरी मिल जाए, प्राइवेट नौकरी कर ले, बिजनेस कर ले, तुम हुआँ दे ईटा गारा करे, वो काम मिली कंपनी में, काम उतना करे, लिखत नहीं आवत तुमका ठीक से। हमका लिखे आवे चाहे ना, ईटा गारा करके हम कमा ले, कोनो दूसरे कंपनी में काम करबै। जा रहे हैं, मैं कमरा में बैग वैग पैक रखा है, खाना वाना हुआँ खा ले ट्रेन पर लेके स्टेशन पर। बेटवा, अभी तो गुस्सा है कि ना जाओ, ऐसे जाब कहूँ ठीक नहीं होत बेटवा। अब का करी भगवान, हमें बेटवा के कौन दिमाग दियो। हमें हंस के बेटवा के देखो, कत्ता अबे पढ़ी रहे, कक्षा 9वें में रहे हैं, 9वें में नाम लिखवा दे, पढ़ लेती ठीक से। मगर इनका लत लाग के कमाए के, अबे कमाइए थक जाइए तो पता लागी। अब इनके बापे पछतात है कि पढ़ ले तो ठीक रहते, पैसा नहीं कमाए पा रहे हैं, अब कौनी तरह काम चल रहा, अब इन्हों बर्बाद होई के। अब इनसे फोन करके बताई तो कहीं होई, रह दे, रह दियो, कुछ ना होई। अबे पता चली 5-6 साल बाद इनका, अबे कमा ली जितना कमात है, जहाँ जिम्मेदारी तमाम आई तो आँखें खुली है। हमार बेटवा हमें आँखिन के तरह चला गवा, जैसे कुछ रही नहीं गवा। चलो कोई का करे, हमका अकेले रहे के बदा है। बड़े हो जाए, शादी ब्याह हियाँ कर जाब, कर जाब, हियाँ रह बेटवा। अब का करी हम अकेले घर पर, हमार भगवान एक लड़का दिहिन। जा रहे हम आज अपन गाँव छोड़ के, अपने अम्मा का छोड़ के। हमेशा ताना देवा करिहे, का करिहो, का करिहो, आगे दिमाग खराब करे रहती। अब रहिबे अकेले 10-15 साल तो अघा जइहें ठीक से। जब हुआँ बढ़िया कमाइब जाए, अपने हिसाब से खर्चा चलेबे, सब काम करबे अपने हिसाब से, कहू के गुलाम बन के न रहिबे। अब इन्हें से कमाइबे तो तमाम पैसो जो घर वर बनवा ले आबे, बिजनेस में का धरा, नौकरी में का धरा। आजकल मनइन का अइसन नौकरी नहीं धरी तो हमका कहाँ से मिल जाए? हमहू ज्यादा पढ़े के मन नहीं रहत, हम ऐसे यह काम करबै, ईटा गारा, नहीं कौनो काम वाम मिल जाए कंपनी में तो वह कई लियाबै, नौकरी फोकरी से का मिली? जौन मनई नौकरी का बेवकूफ रहत ही। 7 साल बाद। 100 के 1 किलो सेब, लइ लियो भइया, लइ लियो बहिनी, लइ लियो। सस्ते का माल सस्ते में, ले लो भाई, ले लो, सबसे सस्ते, सबसे सस्ते फल हैं, ले लो भाई, ले लो, आम है, अमरूद है। अरे ओ भैया, इधर देखिए, उधर क्या देख रहे हो? कस्टमर इधर हैं। हाँ, हाँ जी मैडम, जी मैडम। अरे तुम मोहित, हियाँ का कर रहे हो? अरे सोनी, तुमका हियाँ दुकान मिली रहे का? अरे अच्छा, तुम बताओ, हियाँ कैसे आ गए? तुम तो वहाँ पढ़ाई कर रहे हो। अरे का बताई सोनी, जब हम हुआँ कक्षा 9 मा पढ़े के रहा हमका, तो हम चले आना बाहर कमाइत रहेन। अबे दूसर काम करत रहेन, अब फल वल रख लीना, थोड़े बेची रहेन है, घर पर काम वाम नहीं चलत रहा। तुम का करतू है इतनी समय? तुम तो देखाबे नहीं भयू। और या को आए छोट भर के बिटिया को आए तुम्हारे साथ ही? नमस्ते अंकल। नमस्ते, नमस्ते बिटिया, का नाम है तुम्हार? कई के बिटिया आई हू? तुम्हारे मम्मी के का नाम? मेरे मम्मी का नाम है सोनी। मैं अपनी मम्मी के साथ ही आई हूँ। का कहे बिटिया, तुम्हारे मम्मी के सोनी नाम? एम्मा घबराए के बात नहीं है मोहित, या हमारी बिटिया है, हमार शादी होइ गए है। का कहे सोनी, अत्ते जल्दी शादी कइ लिहो, हमका नौता उता नहीं दिहो। कैसे दे दे मोहित तुमका नौता, जब तुम्हारे मम्मी का तुम्हारा नंबर ही नहीं पता, ना कबो बात करो तो कैसे दे दई? हाँ सोनी, यह तो गलत बात हम कहेन जौन अपनी मम्मी से बतलाइत नहीं। तो फिर वैसे हमका पता नहीं रहे कि तुम कहाँ हो। मम्मी कहे ना दिल्ली में हो, मगर यह तो नहीं पता रहे कि कौन सिटी में रहत, कहाँ रहत, कहाँ नहीं। और बता सोनी, हमें अम्मा के का हाल है, ठीक वीक है कि नहीं नीक है? का करी अपने अम्मा का पूछ के? कहते तो नहीं, रुक जा, रुक जा बेटवा, माने रहे बात। हाँ, नहीं, नहीं, गलती हुई गई हमसे सोनी, बहुत बड़ी गलती हुई गई। चलो आज हम अपने मम्मी के पास फोन करके बात करबे, नंबर वंबर दे दियो हमका। नंबर वंबर हमका नहीं पता, जाए का तो सीधा मिल के आओ, नहीं नंबर वंबर ना मिली, समझे कि नहीं? बता भला, अत्ते बड़े होई गए हैं, अत्ते साल होई गए, अपने अम्मा का नंबर तक का नहीं लेना, अत्ते निर्दयी बेटवा है, इनका पाल पोस के बड़ा कइस, तब यहाँ तो इनको दर्दे नहीं ना। हम जा रहे हैं, लेके बैठो अपन दुकान। अरे सोनी, कुछ तो लई तो लियो, कुछ कहते रह लिए का? हम ऐसन खर्चा वर्चा नहीं चल रहा, ले लियो तो कुछ। नहीं, नहीं, हमको कोनो जरूरत नहीं, नहीं बिटके इंसान के यहाँ लिए का। यहाँ बहुत दुकानें हैं दिल्ली में, हम चाहे जहाँ खरीद लेबे बिटिया खातिर। बहुत बड़ी गलती कर दी ना, अपने मम्मी का दिल दुखा दी ना, ई सब नहीं खुशी है ना। हम जा रहे ना, अब ही ना अम्मा के पास जा रहे ना, उनके खातिर साड़ी ले ले आबे हम। अब हम हुएँ रह के काम करबे, चाहे जौन करी, चाहे खाए के पाई, चाहे ना, मगर हम अपने अम्मा का छोड़ के ना जाबे कहूँ। अब अगर हम हुएँ बाहर रही तो हम अम्मा हमें साथे, नहीं तो हम ना अइबे अपने अम्मा का छोड़ के। बेचारी अकेले हुइहैं, हुआँ का करती हुइहैं। अब हमका समझ में आवा है। देखो, कितने साल हो गया, अब तक तुम्हारा लड़का लौट के नहीं आया, ना फोन करे, ना हमसे बात करे। और का करे, नहीं बात करत, पे दुनिया में मस्त होई, कहूँ शादी वादी कैली से, और का करी? वो तो हमें दिल से हमेशा, हमेशा खातिर हट के, जब हमें दिल में दर्द नहीं, नहीं के खातिर तो का फायदा होई के पाल के? हाँ, और का, हमहू तुमका देख के चली आन के अकेले रही हो, कसक तुम्हारा लड़का चले गवा, एक तो चली आन, अब हियाँ कमैबे, हियाँ रहबे हमेशा। और का, हियाँ रहा, ठीक है तो है। वैसे दुइ जने के खर्चा कितना लागत है। हाँ, हाँ, और का, आज का हमारा लड़का हियाँ हाथ आता बहिना, इतना बड़ा हो जाते, शादी करे लायक हो जाते। हाँ, हाँ, देखो सोनिया के शादी होई के वही के साथ केरा पढ़े वाला, वही के एक बिटिया है, हुआँ काम वाम करत दिल्ली में रहत है। हाँ, हमहू को मिली रहा है। मम्मी पापा हमका माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती हुई गई। तुमको आई हुई का करे? जा अपने दिल्ली हुआँ जा, शहर में रहा जाए। एक बात कान खोल के सुन लियो मोहित, चुपचाप अपन बैग बिस्तर उठाओ, निकल जाओ चुप हियाँ घर से, तुम्हारा कोनो जरूरत नहीं ना। हाँ मोहित, जाओ हियाँ से, तुम्हारा मम्मी पापा मर गए तुम्हारे खातिन, हमारा बेटा मर गया, बहुत साल हो गए। नहीं अम्मा पापा, इतना कहा, हम तुम्हें लगे आए ना है। तो का करी आए हो? जब तो कहते हैं रुक जा, रुक जा बेटवा, तब तो नहीं माने रहे, चले गए रहे दिल्ली, बहुत कमाए के शौक लाग रहे ना। कहे लड़के पढ़ लिए, पढ़ लिए, पढ़े नहीं ना, भाग के। हाँ, मम्मी पापा हमका माफ कर दे, अब ना कबो गलती करबे। हम कहाँ जइबे मम्मी पापा, तो बच्चे का छोड़ के, हमका माफ कर दियो। हम मम्मी पापा तुमसे वादा करते, अब ना कबो ना कहूँ ना जाबे, हम तुम्हारे पास रहिबे। माफ कर दे मम्मी पापा। चलो अच्छा, माफ करन, मगर 2-3 दिन तक तुमसे बोलब ना, खाए बनाए अलग रहियो। ये का कहते मम्मी, हम अलग कैसे रहिबे? और का कहते, जैसे हुआँ दिल्ली में रह के खाद बनावत रही, तरह हियाँ खा बनाओ 2-3 दिन तक, तभी बोलबे 1-2 महीना न बोलब तुमसे, अलग रहो के बाद बोलबे। कम से कम तुमहू तो सजा चाहिए ना हम बच्चे का परेशान करे खातिर। आज तो खाना मिल रहा, खा लियो, ठीक है। ठीक है मम्मी पापा, जैसे तुम सजा दो हमका मंजूर है। जा रहे हैं हम अपन कपड़ा लत्ता बदल ले जाए, बदल ले जाए। तो दोस्तों, अभी मैंने मोहित को इग्नोर कर दिया। हमने कहा कि हम 2-3 महीने तक नहीं बोलेंगे, पर ऐसा कुछ नहीं है दोस्तों, अभी बोलेंगे। सिर्फ उसको सजा देनी थी कि वो कितनी बड़ी गलती की है उसने। हाँ, हाँ दोस्तों, हम भी इन्हीं के साथ हैं। अभी हम भी बोलेंगे उससे, अभी जाएंगे मिलने के लिए। तो दोस्तों, इस वीडियो से यह सीख मिलती है कि हमें माँ बाप जैसे भी हो, चाहे जितना भी मारे पीटे, हमें सहना चाहिए और उनकी बातों को भी मानना चाहिए। ना कि उनके बातों पर गुस्सा होना चाहिए कि गलत कहते हैं, भाग लेना चाहिए, ऐसे नहीं करने चाहिए बच्चों को। आजकल के बच्चे इतने दिमागदार होते हैं कि खुद चले जाते हैं, दिल्ली चले जाते हैं, कहीं भी चले जाते हैं अपने माँ बाप को छोड़कर। प्लीज़ ऐसा ना करें। क्योंकि उन्हें बहुत दुख होता है, क्योंकि उन्होंने बचपन से उनको पाला था। दोस्तों, I hope कि आपको ये मोटिवेशनल स्टोरी अच्छी लगी है, तो प्लीज मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करना। फिर मिलते हैं दोस्तों अगली वीडियो में, तब तक के लिए take care, thanks for watching, bye.